आओ भैया। अरे लड़की वालन के परिवार ठीक है भैया? अब यार हम जब से देखी थे हम टीका टप्पड़ी करता हो, कहा कि मतलब तोहरे लौंडा के हम बियाह कराए दी थे, यही बहुत बड़ी बात है। नहीं भूजा भाटा यस के एक बियाह करते। हाँ, हाँ। अरे हम कहन को दान दहेज मिले। यार बड़ा भाई हो, हम लिहाज करीत बाटन, कुछ कही नहीं पाइत बाटन। अब दान दहेज कुछ ना मिले, सिर्फ बियाह होइ जाए, हरदी लाग जाए बस पिछवारे। और एक बात सुन लियो भैया, हियाँ बताइ दीता हन, हुआँ दुआरे पे चल के खइयस ना कियो लड़की वाले के, लड़की वाले हैं गरीब, कुछ दे ना पइहैं। और उनका साफ साफ हम यहू बताए दे हन कि कोनो मांग जाँच हइयो नहीं लड़का के। हाँ, हाँ। चल बे कलुआ, आओ। चल मुन्ना। तो कहा कि मतलब है भैया, ये हमरे पटीदार हुए, बड़का भाई, उनका लौंडा वो आए। अब देख लियो, अगर पसंद हुए, बात बन जाए तो हाँ है, नहीं तो नमस्ते है। अच्छा भैया, हमरे तरफ से तो रिश्ता एकदम पक्का है, और यस रिश्ता हियरे ना मिले। अब यही जान लियो कि हम अपने बिटिया का देबे रहन कार, लेकिन भैया कहिन कि आप लोग दहेज के सख्त खिलाफ हो, तो हम कहन आप लोग बुरा मान जाबो। हाँ, हाँ, तो ये अच्छी बात है ना, तो पक्का है दोनों तरफ से। तो बोलो, बोलो, सियावर रामचंद्र की जय।